हे चुन्नू भैया, ठंडी बहुत ज्यादा है, कौरा ताप लियो भैया, अतरा ज्यादा ठंडी है दादा। और नवा साल आइगा ही महिया, अब जनवरी जनाई दी। तापी तो है बप्पा, अब कौन मेर तापी? अगिया में जाई कि अगिया में बैठ जाई? कौन मेर तापा जात है, तुम ही बताओ। देखत हो काका, देखत हो, ये पेटुल्ला घत हये नाई, और बतिया तो देखो इनका। हम इन्हें कहेन भैया सही से ताप लियो, तो ये मार ऐठा जात है, कौरंग लंग नाई बैठा है, महलंग मुँह कइ के बैठा है। हाँ भैया बनवारी भैया, काव कहा जाए, जमाना उहै है, तब का कीन जाई भैया। जब जमनवै उहै चला आवा, आजकल के लड़के कहा नाई मानत हैं। देखत हो काका, काव कहत हैं ये, इन्हें उठाए के पटकी तो चार घुड़ैया खाए, और बतिया देखो कहत हैं अगिए में बैठ जाई। देखो काका, आज से तो नवा साल लाग गवा, और जौन बीत गा नीक बेकार तौन बीत गा, अब आगे देखो का होवत है। सही कहत हो भैया, नवा साल तो नीक बेकार बीत गा, अब नौके सलिया म देखो का होवत है। हाँ काका, सही कहत हो। हे बड़के बप्पा, हे बड़के बप्पा, तू हियाँ बैठा हो, और बड़की अम्मा तुम्हें हेरत रही, बजारे जाए थे तब तू हियाँ बैठा हो। आइ गयो सार तू, आइ गयो। सुंघत सुंघत तू चला आवत है कुकुरवन घत। चाहे जहाँ बैठ जाओ तो ई सार पहुँचे ही रहत है हरदम चुगली चाई करे में यहाँ। अहे कलुआ, तहार नानी हमरे लगा फोन करे रही, कहर रही कि आज नवा साल है, तो कहूँ चला जाए घूमे उमे, टिकिया चाट समोसा खाए। तो कल्लू बताओ, कौने बाजार ले जाई तोहरे नानी कइहाँ? देख लियो बप्पा, देख लियो, बाबा का कहत हैं। हमार नानी इनके लगे फोन करिहे? हमार नानी फोन नाई करत ही इनके लगे, झूठे कहत हैं। अब बाबा के देखो, ठंडी नाई लागत है, ये लइया मुँह घुमाए बैठा है। इन्हें जाड़ पाला लागत है कि झूठे बैठ के नौटंकी कइ के सेकत हैं। देख लियो, देखो कल्लू, रिसियाओ ना। अरे अब बाबा हुए कहि दिहिन तो कहि दिहिन, बहुत रिसियात हो तू। अच्छा ई बताओ, का करे आयो रहा, ई बताओ पहिले हम्मे, बताओ, बताओ। हे बड़के बप्पा, हम तो हेरे आए ना, बड़की अम्मा गोहराइन ही, कौनो काम है तब आए ना, वैसे थोड़ी आए हैं। तब तुम ही आए हो, बाबा घर बैठा हो। तो बड़के बप्पा, नवा साल है, कुछ रुपया उपया दे दियो, हमहू कुछ खरीद लेबै। केहू कहिया दिए है हमें कौनो गिफ्ट, तो बड़के बप्पा हमें दे दियो 500 रुपया। ससुरऊ नहीं कहे, तू क्या कह दियो सार नहीं के गिफ्ट? ई गिफ्ट का होत है? सार नहीं के गिफ्ट का होत है? कहाँ क्या का दिए जात हो? और नवा साल है तब खाओ पियो ऐश करो कि नी गिफ्ट उपिट का होत है? देख लियो बड़के बप्पा, देख लियो। अब देख लियो बड़के बप्पा, वही दिन बतिया बड़की अम्मा से बताए नाई रहा, जान लियो, नाई तो अब्बे आज तहार नवा साल नीक से मन जाई। जब बड़की अम्मा बताए दिहन तो आज तो मुंगरी के मार खाए नवा साल मनावा जाबो। जान पायो बड़के बप्पा कि तो हम्मे चुप्पे रुपयवा दे दियो। हे कलवा, हे, सुन सार नहीं के, सुन, जाए ना अपने बड़की अम्मा के लगा बताओ। अच्छा, हम दिहा दीथे, कै रुपया लेबे? वही दिन बतिया बताए ना, जान पाइस कि नाही? तै हरदम यही ठगई बाज रहतिस कि कहाँ से कौन बात पाई जाई और लूट ली बड़के बप्पा कइहाँ। तब बड़के बप्पा हमें 500 रुपया दे दियो, तब हमार बजरिया हुई नहीं हुई ना। अतना महंगाई, 500 रुपया का हुए बड़के बप्पा? अब तू ही बताओ। तो ठीक है, हमें 500 रुपया दोपहरवा दे दियो, अब हम चला जाब बाजार। आए बड़के बप्पा, अबही तो 8-9 बजत है। ठीक है, तब हम जाई थे अब खेले। अच्छा जा सार, भाग, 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 ऐसे से भाग। हरदम कुकुरन घर पीछे पीछे सूंघत सूंघत चला आवत है। चल जा भाग, जा अपने बड़की अम्मा कह दे आवत है बड़के बप्पा, जा। तब काका, आज तो नवा साल है, कौनो इंतजाम भय है पैक सैक के? आज तो नवा साल मनावै जाई। अरे बनवारी भैया, हम कहाँ से इंतजाम करी बच्चा हमार? यही जाड़े में हम कहूँ जाए आए पौतै नाय हन पुतऊ, तब कहाँ जाई हम? अब तुही कौनो इंतजाम करो पुतऊ, तो होई जाई जुगाड़। अरे काका, तू बनवारी के रहे टेंशन करत हो? अब्बे हम व्यवस्था करे आइत है, तू टेंशन न लियो काका। ठीक है, आज तो नवा साल मनावे जाई जम के। तो भैया बहिनी सबका आज नवा साल का बहुत बहुत मुबारक हो सभी कइहाँ। नवा साल आप सबके लिए अच्छा दिन हुए और शुभ मंगल रहे। और भैया, तनको वीडियो पसंद आवा होए तो एक लाइक कर दियो और सालू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कर लियो भैया। आपका बहुत बहुत धन्यवाद होई।